अरे मेंटल भैया, एम्हा तो ज्यादातर कपिया खाली पड़ा है। एका एक साइड में रख दियो, एका अच्छे दाम में महंगा बिकाई जाई। है काका हे, ये कपिया हम्मे दे देतो तो हम स्कूले लइके पढ़े जाइत। तो लइ लो बाऊ, कई रुपया किलो लेबो? लइ लो वजन कई के, जई किलो हुआ, हम तो देही खातिर बैठले है। हे काका, हमरे कहूँ एतना रुपया हुआ ती तो हम खरीद नाई लीत नवा जाई के। दे देतो काका वैसे, हमरे पैसा नाई बा, हम पढ़े जाइत, पढ़े जाए के बड़ा मन है हमार। इहे पढ़े जायो लइके आओ, लिख्यो पढ़्यो, बहायो ना यहरवा। लियो अच्छा लइ जाओ कापी, तू लइ जाओ। हाँ काका देख लिहो, हम बहुत पढ़ब, बहुत पढ़ब। चलो अच्छा, हमरे नाते एक लड़िका कम से कम स्कूले तो जाई। अरे तू जनतो ना भैया, उ सार बहुत चालाक है। हम्मे तो नाय लागत कि कलुआ सार स्कूले जाई। कबाड़ी वाला। हे कबाड़ी वाले भैया हे, हई कपिया हमार खरीद लेते हो। हमरे बड़के दादा बड़के माई बहुत बीमार हिन और दवाई लावे के है, पैसा के बहुत जरूरत है, खरीद ले तो पैसा दे दो, जाए दवाइया ले आई। धइ दे बाबू, धइ दे, ही ठेलवा धइ दे बाबू कपिया कितबिया, और ले ले 100 रुपया के जगह पे 200 रुपया हमसे ले ले, और जा तो दवाई लाओ अपने बड़की अम्मा और बड़के दादा खाती कि ठिकाई जाए जल्दी से। हे लड़के हे, ते तो कॉपी किताब इनसे बेच दिहे, और ते तो हमसे ई कहि के लइ गए रहे कि हम बहुत गरीब हई, दइ दियो हम पढ़ाई करब। का कहो सेठ जी, ये तो हमसे कहा था हमरे बड़के दादा और बड़की अम्मा बहुत बीमार हैं, दवाई के पैसा चाही, यही नाते का हम 200 का नोट दिहन कि जाए दवाई ले आवे भाई, ठिकाई जाए। देखो भाग गवा सरवा, देखो दोनों दोनों जनक बेवकूफ बना के भाग लिहिस।